बेटवा पेलवाए देहे, लागत गुंडा वही चेटान रहे हैं। हम तोका कहत है ना, पैरा के दिक्कत ना है, पैरा लेबे सरपंचवा के, हम सब देख लेबे। अरे यार, लगियावा जा वही सरपंचवा के से का हुआ, तू जाबे लगिया, हम सरपंच के से ना लगिया जाब, बता देते तोका हम। हाँ, सरपंचवा केम से लेब्या पैरा, कौनो दिक्कत ना है, ओकर गजहर हमरे केम है यार, कैसे तू बात करता है? आवा, आवा, ना जावे, हम बता देते। अबहीं तोहरे चक्कर में हमहू पेला जाब, सरपंचवा बहुत हरामी है, समझत ना है तू। सरपंचवा नहीं है, हरामी हम है। हम तोका जौन कहत है, जाए के ओकरे खियाँ से लइ ला और चला बिछाई, चला साथे चलब ना यार, साथे चलब, दुन्नो जने निकार के लइ आओ, बिछाए के आराम से मस्त से लेटब। शाबाश बेटा। तोका कै दाँव बतावत है, हम जाब ना लाओ, बता दे। अरे चलबे काहे ना चलबे, चला साथे में निकारब यार, तू तो यार जैसे लागत है कि पेल देबे। सरपंचवा के पास बंदूको बा, वहीं पेलबो करे, बता दे तो। अरे बंदूकिया उनके गड़िया में डाल देब, हमका तू अबे जनता ना कितना पहुँच वाला हो तो सरपंच है, हमार बहुत बड़ी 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 पकड़ गया है। तो ठीक है, जा तू पहले एक आंटा लइके आवा, तो हम बताई तोका। मतलब जा, साथे चली तो चलबे? जा पहले तू एक आंटा लइके आवा, ओकरे बाद हम तोहरे पीछे आउब, दुई आंटा लइ ले। हाँ, तो हम जाबे अगर लइ आउब ना, तोका बैठे ना देब हम अपने। चला, जानता है? चला। चला, साथे चला, निकालब, देख लेबे हम सरपंच के हन का है उनका, जानता है? चला, ठीक है। हाँ, ये सब बात नहीं। पेला जाबे। पकड़बे? ना है, तू ले, पहले ले तू। हाँ, निकाल, पकड़े तो है, तो पकड़बे की? हाँ। रहता। हम ले, चला। हाँ, कौनो दिक्कत ना होए सरपंचवा का। हम तोका बता देते। हाँ। हमका दिक्कत ना हो, चाहे नहीं पेला जाबे। बहुत बड़ा बड़ा है, हमरे खेत में रखे हैं, अगर ज्यादा चैं पों करिए ना, पूरी गजहर उठवा देबे। तू बतावा चलता, ये हमारा जमीनिया या पूरी। सरपंचवा पाइ गया ना, तोहरे गड़िया पूरी गजहर उठा देबे। गड़िया नहीं तो बतावा ता, उनके गड़िया में हम खुदे डाल देबे, हमरे खेत रखे हैं, तू हमको बतावा ता। पैरवा हमार के तेल में घुसा। कसो, कसो, पिचाली। का हुआ सरपंच? का जान काहे मारा था तू सबे? अरे चक्कर में सरपंच आ गया, भाई चापा जाबे। आ गया है तो का भवा, तू पैरवा जोन ते लेत बताई, चला हाँ बतावा, हम देख लेबे उनका। चला ठीक है। तू ले रहा। सही बताई थी यार, तू सबे गांड मार दे पैरक हमरे। काहे इतना टाइट होता है यार तू? काहे पैरवा गांड मारता हमारे? अरे पैरवा कहाँ गांड मारते हैं? पैरवा लग जाते हैं, बैठे का दोनों जने का? बैठे का इतना महंगा पैरा है, ओका लग जाता है, बैठे। अरे महंगा पैरा से का मतलब है तोका यार? जब पैरा में जरूरत रही, बैठे के रही, का हो, बताओ भैया? लग जाए, बैठ बैठ के पूरा छितरा गए हैं इधर उधर। सरपंच हो, ए नहीं, हमका कहन चला सरपंच कहन से पैरा पूरा ऊपर जिन झाल दे जाने, पूरा ऊपर जिन झाल दे। चला बतावा, हाँ, हम देख लेबे सरपंच का। अरे यार, एक पिचाली के समझाए ला तू, नान मार खाई गई है भाई हमरे हाथ। तोरे खातिर खटिया मचिया और कुर्सी लगवा दी, बैठ के छितरावा फिर। सरपंच तोरे बिना खटिया मचिया कुर्सी देता है, इतनी व्यवस्था करता है। घंटा कुछ व्यवस्था करिए, बोलियात है बुजरो कई, तू हमको बताओ चला का दइए घंटा, तू समझी नहीं पावत है। अरे यार, सरपंच शरीर नहीं लौड़ा करता, हमका पता है कितना हरामी है सरपंच हुआ। अबे गांड मार दिया पैरक, वही लाठी लाठी चापस भागे ज्यादा कर दे। पैरा वैरा रखा सरपंच, बस गांड मार दे, हम भाग, ए बे हम जाते बता देते तोका। मतलब ऐसे बीच रास्ता छोड़ के भाग जावे साले। क्या बताई यार। हाँ सरपंच। तू का करता है यार? पहले सुना, इतना गरमा हाँ, सुनी, पैरा के एकदम कहानी खत्म कर देता। हाँ, ओका सुना, ये हमरे जमीनी पर रखा है ना? हाँ। तो एका तू हमरे जमीनी पे है तो पैरा लेके जाब, नहीं तो का है झड़ावा। वो अबे ना हटे, यहीं रहे, जोन करे को कइ ना हटे तो हम पैरा लेके जाब, बिछाउब, कैसे लेके जाबे यार? अरे यार, लेके जाब यार। कैसे लेके जाबे? हम अपने बाबू को बुलाउब, अब बाबू को बुलाए के पूरा हटवा दे, नहीं तो आगी लगा दे, लेकिन पैरा जोन ते आज पैरा यहीं रहे, ना हटे, जोन उखाड़े को उखाड़ लेना है। अरे हटे यार, तू बताओ ता कैसे ना हटे यार? हम ऐसे पैरा लेके जाब, जानता है? कैसे लेके जाबे यार? कैसे लेके जाबे? मार, मार, छाड़ दे। बहुत पेले यार, हम जाते हैं अपने घरे बता दे, वो बता दे अपने बाबू से। अब बताए कि आज हम इनका बहुत नौटंकी बाज है सारे के मारे। कैसा पैसा बताओ था जना, बहुत तेल लगा। चलते हैं, बताओ भाई साहब, बताओ। हाँ, हाँ, रोज जाबे कि जोनटे जना हमरे बाबू आवे, बजो। आ गया है, अब तनी खूब नाटक कर ली तो। चली तो बता। बाबू। का भा? और दे दिया? और पैरा रखवा बा? सरपंचवा सार हमका आज मार देखता, पूरा करिया भा है, लाल लाल पूरा भा है। अरे सारे, पहिले से करिया मारा गिर जावा, पहिले करिया ना रे, ये लाल। कहाँ, कहाँ लाल अरे, एका का देखबा, बताओ ता। अच्छा, हमारे बा, ओका देखा है, यहाँ देखा था, आंसू इतनी मोट मोट गिरती है। बताओ। करिया, करिया खुदे हाथ का अरे, हमें करिया है तो मारे हाथ करिया तो है और चढ़ गया है, तो हमका बताओ चला। का चाहत है तू, तोहरे वजह से चली हम प्रधान से झगड़ा करी सरपंच से? नाहीं जिन करा, फिर बेटवा के मारे जाए, जब लाठी लाठी मारे, साला काट दे हमार पूरा। अरे, कैसे यार चाहत है तू? तू हमको बताओ चला है। तो अब न चलबा तू सरपंच खिलाफ? अरे यार, जोन का चाहता, जोन 2-4-10 किलो मिले, तारे रासनवा वो बंद हो जाए। अरे, तू रासनवा के चक्कर में ना पड़ा, जानता है, कार्डवा तो वो दइन दे। अब वही चला, तू बताओ, ओका हटवावा बस, और ओका, वो घरे गा है, और घरे चला, हाँ, ओका हटवावा, और चाहे मारा, तोरे बेटवा को मारा, तो खूने ना खौले। अरे यार, कैसे ना खौले, चला। हाँ? तुरंते भाई बताई दूँ उनका। अरे कुछ लठिए दे। चला आज बताई दूँ उनका, आज बहुत कैसे बेटवा हमरे हाथ लगाए ना। अरे यार, हमका तो जानता है बाबू, हाँ। तेल ले कहा जानता है तू, हमका बताओ तहाँ। अधिया खेतों से रंगबाजी करता है। कहो सरपंच। का बाबू? का हमरे बेटवा को मारे देखात ना है ओका? कहाँ मारे ही यार? अरे बाबू, इतना मारन देखता, पूरा लाल भवा, आँखी में आंसू गिरता, यो कहे रड़ुआ भाई कहवा तो ऊँका गिरा गिरा मारब। बतावा अरे अपने जब तो, ऐसे कहा? अरे यार, ये तो है बेटवा बहुत कलाकार है। का बा? कलाकार नहीं, बहुत मारे देखता लाल भाई। मारे ना, तू झूठ बोलता है। कहाँ मारे यार, एक आते छाप मारे। बहुत मारे ना यार, बहुत। अरे यार, देखा था पूरा लाल हो गया है बेटवा हमारे। बहुत मारे यहाँ। रहा हुआ, पूरे मारत रहे, कलाकारी कई कई बता। नहीं, ऐसे, ऐसे करा तू, रख के निकाला लग गया, हमका का करे का है? उधर गया, हमरे खेते में अटके ले यार। धमकी ना दे, समझा? अरे यार, का करबे, आवाज ना देबे, वो का देबे, तुम्हें बेटो को मरबे? अरे तो वो पैरा डेली डेली पेल देत रहन, उमस कितना पैरा पेल के बहा गए हैं। अरे यार, हम कहते ना बाबू, तोका पेल देंगे, बस देर न लगाओ तो हमका टाइट। वैसे करा, रुक जा बेटवा, ज्यादा गर्मी ना है, ना है। कॉलोनियो ना मिले का। अरे कॉलोनिया जा, ऐसे निकाल बंदूकियन माटी का सारे का। तो प्रधान कहीं एक ताव देता है, गांड में दम हो तो निकाला फट्टा भाई, बताई हम दुकान लाठी लेके भाई, लाठी, लाठी, तेल अब उड़ गया। बाबू, बाबू, अरे कहाँ गया? अरे सरपंचवा का करे कि बंदूक निकाले गए का? अरे सरपंच, अरे बाबू, देखा लाठी भाग ले हा। अरे गरमाए प्रधान से ससुर, अरे पैरक तो ऐसन गांड मारत हा, अरे टेटाए। चली यार, पाती बटोली, तापा होते नहीं। का बाबू? हाँ। मतलब सरपंचवा तनिक लाठी देखा, पेल के भाग लिया। का चले हुआ मोल फोड़वाए बुढ़ाई जाए? अरे तो बेटवा के नहीं सोचा, मार देते हैं तुरंते तो। अरे तो कहे तो चला भागा, सुन बाप जाए भाड़ में, जाते गुंडा लेके सरपंचवा के मरवावे। अरे सुना, सरपंचवा वहीं आए बाजार, ओकर टाइम फिक्स आए, वहीं ये समय बाजार आए, और जैसे आए तोका मारे का है, तोका सबका एकदम खुड़ूस से मारे, ओकरे बाद दोनों जने 500-500 रुपया टेका देबे, ठीक है? हाथ गोड़ तोड़ दे का है? नहीं, हाथ गोड़ नहीं तोड़े का है, बस ओकर सारे की इज्जत लेके है बस। हाथ हाथ मारे का है ना? बस, बस, बस। जा काम हो जाए, लेकिन पैसा ध्यान दे। हाँ, एकदम, एकदम। ना, हरामी बहुत है हमसे। यार, बाजार के आई, बड़ा दिन बाजार घूमे होई तो ऐसे वो तो फिक्स मार दी है। चली यार। या, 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 हो। सरपंच है ना तू? अरे, पकड़, अरे, पकड़। अरे, अरे, भाग, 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 भाग। अरे, अरे, सारे कौन है, मार के चला गए यार। पहले हम मोबाइलियो कहाँ गए, बुजरी ना मिले तो इमरजेंसी में फोन लगाई, रड़ुआ बेटवा पेलवाए गए, लागत गुंडा वही टेटान रहे हम। हेलो। हाँ। साहेब। हाँ, बोला। अरे यार, गुंडा दो ठी हमका है कहीं बजरिया में पेल के चला गा। के मारे, चीन्हत उन्हत है? अरे यार, मुँह बांधे रहेन, जनात ना आया, आवा देखा एक। अरे उहे रड़ुआ एक ठी है ना, बुढ़ौना, वही बेटौना पेलवाए, हमका लागत वही हम मारे रहे, पैरा ले गए रहन हमरे कहीं। अच्छा, चला ठीक है, आवत है, देखे थी, हाँ, हाँ? जल्दी आवा, इन्हन का चोटा मारा तो। हाँ, हाँ, आवत है। ठीक है। भैया, पिचाली घर कौन है? का भा? अरे, सरपंच FIR कराए हैं। FIR करा दे हैं? हाँ। अच्छा, दरोगा साहब, यार, लेकिन पिचलिया तो यार 1.5 साल से लगभग सऊदिया में कमाता है। 1.5 साल से सऊदिया में कमाता है? और का? हाँ, तो वही नाम से कराए, आप जाई देखी का मैटर है। अरे, तो ठीक है, दरोगा साहब, जानता है, ऐसे जाबे है, हाँ। वही दहिनवा गेटे के लगे ओकर बाप है, बस वही बपवा है, और जाए के जोन धान ओसावत है, बस जाबे ऐसे खाट दिना पकड़ ले है, पाती ओती सब बिनत है, ठीक है? चलो बस जा। ठीक है, जा। हाँ, जा। ए बुड्ढा। हाँ साहब। पिचाली कहाँ है? पिचाली? हाँ। अबे ही तो रहे ने। सरपंच के मारे, सरपंच एफआईआर कराए हैं। हाँ। चला जल्दी, तोहका लिया चला, तो नहीं है खुदे। अरे साला, पिछलिया साला। या साहब, आ गए हैं। और दादा, का हाल है? अरे, इन तो हमका मिला रहे हैं। अरे, यहाँ बा, कहे रहे ना, दिमाग से पैगलाहा है। अच्छा, अच्छा। अब आपन चला जल्दी, झूठ जाए, ले जा, ले जा, बहुत साहब, झूठ बोल रहा है। झूठ बोल रहा है। अरे नहीं साहब, झूठ बोल रहा है। तो हमार वो है। चला जल्दी, काम पे।